भैया, आवा। अरे, अपने जंगल में है यार। जंगल में? कौनो मेरे जान बचाए के भागा है बाबू। हैं? अब मार डालत हमें। अरे। जाए ना भैया, हैं? जाए ना, मार डाली। अरे सबका मार डाली अरे भैया। रुको यार, पहले बहरे आओ बताई। चलो बहरे आओ, तुम पानी पियो, पानी पियो, पहले आओ, पानी पियो यार। अरे पानी पियो। हाँ, जान लो, देवता पितर का आशीर्वाद है। कौनो बहुत बड़ा पुण्य करे रहे, हाँ, हाँ। तो आज भगवान हमें बचाए लेन। अरे नहीं तो आज मर गए होटल भैया। तो बात सही कहा तो। इतना खूंखार आवा है भेड़िया हाँ? कि कोई ना छोड़ी, हाँ। कोई ना छोड़ी। कम से कम चार पाँच जने आप जायो जंगल में यहाँ, तब जायो, नहीं तो अकेल जे जाबो ते खत्म समझो। यार, इतना तो यार बात याद आवा। यो पर मुँह है। अरे ये छोड़ो, हाँ? रंगीला अब आया रहा। हाँ? कहत रहे जाए थे बाजार कुछ सौदा लावे, हाँ? तो जंगल जाए, जाए है, वही रास्ता है। जल्दी चलो, नहीं बताओ, नहीं तो दिक्कत हो जाए। ये यार, तब गजब होइगा। चलो भागो। सुनो, हाँ? गाँव में और कोई का लियो भैया। हाँ? अकेले तो हम ना जाबे। अरे यार, पहले चलबो तो पहले, ये चलो बताइए। आओ। आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। ए रंगीला, रंगीला भैया, जल्दी आओ। अरे आओ। हाँ, बच गयो, बच गयो, बच गयो। ए काका, जंगल में जायो। हाँ। जंगल में बहुत बड़ा भेड़िया आवा है। हाँ। काका मार डारी। अरे नहीं जानतो, किशोरी लाल गए रहा जंगल में लकड़ी काटे, अब इन्हें एक ठो भेड़िया जंगल में भेटाएगा, बंदरक बच्चा सर देख के इनके ऊपर आक्रमण कर दिया, कौनो में जान बचाए घर तक आया है और कब से दहशतियात है, सांसें नहीं निकलते। भल कहो तू मिल गयो घरे, बाजार नहीं गयो, हाँ। जंगल में ना जायो। का यार ढेलई, तू हूँ डेरुआई हो। अरे यह कई डेर पकड़ो बात करत हो, मने एकरे तीसरे दिन भूत बजार पकड़े रहते, और एकरे बाद दिन बैठे के बाद अकेल मैदान नहीं जाते डर के मारे, और तू हूँ आए हमें घबलवाई दियो, बाजार न जाओ। अरे बाजार न जाओ तो अपने घर के सौदा कौन में लेबे? आज 3 दिन से हमरे सौदा खत्म है भैया, मलकिन हमरे रोज कहा थी दाल नाई है, सब्जी नाई है, जाओ कोनो में ले आओ, तो बाजार न जाबे एकरे डेरुआए। हटो तू लोग भैया, घर रखाओ, हम जाइत है आपन। अरे, ए, ए, सुनो, सुनो, सुनो। देखो, ऐसा है, जात हो हम जाए रोकित नाई है। देखो, किशोरी लाल रोज झूठ बोलिन, सब कुछ करिन, लेकिन आज ये बहुत मतलब दहशतियान है, ये सही कहा था, इनका बात मान लो। और तुम्हें जाए के तो चार छह मनई गाँव के साथे लेके जाओ, अकेल ना जाओ भैया। अरे, हम अकेल जाए तो भैया, मतलब डरपोकना नाई है, मने भेड़िया हमसे बड़ा है, हमें घेरिया ले जाई। हाँ? तू लोग आओ, डरुआए हो, चार पाँच मनई जाओ, छह मनई जाओ। अब का होई, लागत है हम यार इन्हें आज भेड़िया खाई ले। अरे जाए दो यार, हाँ? जब हमार तोहार बात नहीं मानी तो कौनो बात नहीं है, जाए दो, हमसे का मतलब ये बात नहीं है, हम सोचे थे कहूँ कौनो अनर्थ ना हो जाए अपने गाँव में यार। ए किशोरी लाल, हाँ? हमार जो मानत ना है भैया, मन बहुत घबरात है, हम तो कही था यार अकेले वहाँ छोड़ दियो है। चलो यार पीछे पीछे देखा जाए यार। नहीं भैया, हाँ? हम अकेले तो ना जाबे। भैया हम अकेले नहीं कही थे, हम ये कहते हम होई गन, हाँ। तू होई गन, और साथे ओका कल्लुआ का ले ली, तीन जने होई गन। हाँ, कल्लुआ ले लो भैया, उ शिकारी आदमी है, लठबाजो है। हाँ, तो वही ले लो, चलो। हाँ, चलो, तब तो चलबा भैया, ना, ना बात मानी रंगीला, झेली है भाई, पक्का बताए यार, हम समझे थे तहार बात, लेकिन अब का करबो यार, तब चलो। यह आए रहा डेरुआवत रहे कि भेड़िया आवा है, भेड़िया। जंगल पूरा निकरा जाइत है, एक ठो चिरई नाई बोलथी। अब आए रहा दोनों जने हमें डेरुआवे कि बजारे ना जाओ, भेड़िया आवा है, खाई ली तुम्हें। बचा, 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 बचा। बचा, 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 अरे ढेलई भैया, ढेलई भैया, ओ ढेलई भैया, अरे ढेलई भैया, ओ ढेलई भैया, अरे खोलो, ओ ढेलई भैया, अरे, अरे इधर का भा यार? अरे बंद करो। हाँ? अरे का भा यार? किशोरी लाल, अरे ठीक हो भैया? अरे, अरे, बड़ा गजब होइगा यार। हाँ? बड़ा गजब होइगा? जंगल में यार बहुत खूंखार भेड़िया आवा है यार। भेड़िया आवा है? अरे मन्ना, रुको, रुको, पहले शांत हो, शांत हो, पूरा सांस लो, पूरा बात कायदे से हमें बताओ का भवा। अरे यार, बहुत, हाँ, खूंखार भेड़िया आवा है यार। हाँ? हमरे सामने से एक बंदर के बच्चा उठा लेके भागा। कहाँ है? देखो भैया, हाँ? देखो, हमें तो बहुत डर लागत है बाबू। अरे यार, अरे यार, डराओ ना, जब तोहरे साथे कल्लू है तब तक डरे कोई बात नहीं है। हाँ? अरे यार, बचपन से ही यही जंगल में शिकार किया है, अपने बप्पा के साथे जतरा जंगली बड़ैला रहत रहे, सबका पकड़त रहे। ए, धीरे बोलो भैया, धीरे बोलो, धीरे? आवाज सुन लेंगे। तुम्हें लोग का आज तक कभी एक गोपनीय बात नहीं बताएं। हाँ? एक बाजी हम 12-13 साल के रहे, हाँ। अकेले जात रहे, हाँ। कूद गा बाघ आ गया। हाँ। यही लाठी से भाई, हाँ। 20 लाठी मारा रहा, पाँव पकड़ के गवा है। कहे दोबारा तोहरे किनारे ना आए। ए भैया, एक काम करो, पहले, जंगल होई गया यार, आधा ना तो देख लिया। रंगीला कहाँ गया यार पहले? हाँ। अरे दादा। गड़बड़ लागत है भाई। हाँ? हमें कुछ गड़बड़ लागत है। हमें लागत है अनहोनी होए वाला है। हाँ, देखो डरा जाओ, हम ही बोला है यार, डराओ ना। हाँ, चलो, चलो। हमें तो अनहोनी लागत है भैया, कुछ भाई, कुछो ना होई यार। आज तक हम सुनबे नहीं किया कि हियाँ कोनो जानवर आवा होए हमरे रहते हुए। हाँ, बहुत खतरनाक है। हाँ, तेरे क्या? खतरनाक है। अबे, अबे रंगीला के झोरा। हाँ? अरे दादा। ना, ना, हाँ? हम कहा ना, हमार गए, हाँ? रंगीला गए। अबे, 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 रुक, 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 चुप, चुप, चुप। साले ढंग के रंगीला काहे चला गया? कौनो जरूरी है कि मरिन जाए? अरे ढाई के झोरा गए हो मैदाने निपटे, गोहराई देखो पहिले। ए, रंगीला, ओ रंगीला। अरे जब मुलुर मुलुर गोहराइबो तब रंगीला बोलिहै। अरे तेज बोलो बे। नहीं, नहीं, तेज ना बोलो भैया, जंगल में भेड़िया है बाबू, तेज ना। आओ, आगे चले थे हम। अबे, आओ। भैया, पूरे गाँव को इकट्ठा करो। आओ। दादा, हाँ। एक बार और आपन गाँव खतरे में आइगा फिर से। हाँ, भैया। फिर कोई उपाय करो। उपाय अब का करा जाए दादा? सुझाव है, उन्हें कुछ बताइए, हमें लोगन मान कुछ है नहीं। अब फोन तो पुलिस का कई दिन का है। भेड़िया से बताओ, हर साल यही घटना हो जाता है हमरे गाँव। अपने घरे बताई दो कि बाल बच्चे अकेले ना निकरे, और अगर मर्दे मेहरारू निकरते घर से तो चार छह जने साथे निकरे। हाँ, नहीं, अकेले। साहेब आइ, साहेब आइ, साहेब आइ। साहेब नमस्ते। बाबू नमस्ते। बाबू, बहुत बड़े संकट में हमार गाँव आइगा है साहब। अगले साल ऐसे रहा तो आप लोग मदद करे रहा, फिर असो भी एक घटना हो चुका है। हमरे गाँव से एक आदमी गायब है। एक आदमी गायब है? रंगीला भैया का लइका भेड़िया खत्म कर दी। उनका लुंगी, अंगौछा और झोरा सब कुछ मिला, लेकिन उनका लहास नहीं मिली। अंगौछा साहेब खूने से लथपथ रहा एकदम। हाँ, हम लोग जंगल में पूरा गाँव भेड़िया हम देखा है साहब। ये देखिए, हमें खेदे रहा। बिल्कुल पक्का है कि इनसे कहा था? अफवाह तो नहीं फैला है अरे नहीं, नहीं, पूरा गाँव हमारा पूरा गाँव है साहब। अच्छा, ठीक है। ठीक है, हम थाने में रिपोर्ट करी थे, रंगीला आदमी गायब है ना? हाँ, रंगीला। और वन विभाग का पूरा अलर्ट करी थे और टीम लगाई थे, जो है तलाश जारी करी थे, लेकिन एक बात समझ लो, पूरा गांव भाई अब अकेल कोई ना निकलो, हाँ, ठीक है? ठीक है। भेड़िया बहुत खतरनाक होत हैं, हाँ, हाँ। ठीक? तो कोई भी अकेले ना जाओ, कम से कम तीन से चार लोग के गुट में ही निकलो, लाठी डंडा के साथ। हाँ, नहीं, और लड़के बच्चन के विशेष ध्यान रखो। अच्छा, अच्छा। बाहर घर के ना खेले पावे, अगर रहें तो कोई ना कोई जो है, और रात के समय ज्यादा, ज्यादा रात के समय आप लोग ध्यान रखो कि रात के समय भेड़िया ज्यादा निकलता है जंगल से, तो जो है बचाओ, ठीक है? साहब, ये काम लड़कन का बाहर निकले ना दियो, अकेले ना जाए दियो। हम लोगों का सजग रहना है। बिल्कुल, बिल्कुल। अब साहब, अरे हम तीनों जने गए पूरा जंगल हेर डारे, ना रंगीला भैया मिले, ना भेड़िया देखन। हाँ, तो भेड़िया ऐसे नहीं मिलत है, वो घात लगाए बैठा रहता है, अकेला आदमी देखी तो वार करी ना, चुप्पे बैठा रही। लेकिन साहब, सरकार देखो, रास्ता हमार लोगन के वही जंगल वाला है, सौदा पानी लावे के रहत है, अब ये बड़ी समस्या होइगा, सरकार से कुछ गुहार लगाओ। देखो, ऐसा करी थे, हम दो कांस्टेबल यहाँ तैनात करवाए थे, गाँव के बाहर। हाँ, साहब, करइबे ना तो हम लोग भूखन मर जाबे, साग सब्जी कौन मिल लाई? इधर जंगल के किनारे कितना गाँव है? अरे साहब, 40-50 गाँव है। और सबका रास्ता वही जंगल है, शहर जाए के लिए। ठीक है, हर गाँव में हम जो है खबर करवा रहे थे कि भेड़िया आइगा है। हाँ, साहब। ठीक है? ठीक साहब। ये सब लोग सजग रहो, तो पूरा गाँव वाले भैया बात समझ गयो? हाँ, साहब, अकेल कोई का ना निकले के, लड़के बच्चन के विशेष ध्यान रखे के। भेड़िया घूमत है गाँव में, बहुत खतरनाक है, ठीक है? ए, इधर पे। अबे, चप्पल पड़ा है, उठाओ। अबे, ए, रंगीला गए। अरे दादा। सही तब नहीं है। कुछ गड़बड़ है। अबे, ए, घिरियावे के निशान बना है। लागत है हमें कौनो घिरियाए लइगा यार। अरे बाप रे बाप, निशान है। अरे सीधे चलो, ऐसे देखो। अबे, या काम चप्पल है। अरे बाप, अरे यार, जो दूसरे का चप्पल होए। ऐसे, ऐसे, ऐसे। हमें लगा था यहीं लेगा। घने जंगल के अंदर लेगा, बीचों बीच में। अरे कतरऊ लोग है। अरे देखत का हो, भागो, गाँव वाले बुलाओ, नहीं तो हमहू तो लेके भाग जा, भाग, भाग। ए, भैया, ए, ए, रुको यार, ए, भैया, ए, निकलो, निकलो, रंगीला भेड़िया खा लेगा भैया, गाँव वाले, ए, गाँव वाले, रंगीला का भेड़िया खा लेगा। ए, निकलो। ए, निकलो गाँव वाले। ए, रंगीला का भेड़िया उठा लेगा। अरे निकलो, ए, गाँव वाले, सब हथियार निकालो। जंगल में भैया। खा लेगा, आओ सबे। आओ भैया। आओ। अरे, अरे, आगे बढ़, आगे बढ़। आओ, बढ़िया। आओ, जल्दी, जल्दी। आओ, आओ, आओ। ए, चौतरफा देखियो। हाँ, निगाह हमारा कोई दादा को भेड़िया आवे ना पावे। हाँ, या देखो, ए, दादा, दादा, या देखो। या रंगीला भैया के देखो झोरा पर रहा। झोरा होए, झोरा बाबा। हाँ भैया, वो आओ। या ऐसे देखो, या भेड़िया बा। या चप्पल देखो। चप्पल पड़ा है। हाँ। ये क्या बोले के चप्पल पड़ा है? ए, या रास्ता बना, या बना। ए, ये छोड़िए। सब तैनात रहो। चौतरफा का करियो दादा? अबे, वाह, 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 लुंगी पर रहा है, लुंगी पर रहा है। ए बाबा, अरे। लुंगी पड़ा है। हाँ। अब तो हमें ये लागत है दादा ना कि उन्हें भेड़िया सही खाए ले, अब वो अब यह दुनिया में नहीं बचे। नहीं, नहीं, लेकिन हियरा भैया। देखो, पहले भाई कुछ पता नहीं है, अभी लुंगी पता नहीं। भाई रंगीला बच गया हो भैया। आओ, आओ, आओ। अरे, अरे, रंगीला का अंगौछा? रंगीला। रंगीला अब नहीं रह गया बाबू। हाँ, अब नहीं। ये खून लाग, खून लाग। ये दुनिया में नहीं है। हाँ, नहीं रह गया, लेकर है लिया। ए, रुको। अब रुको, काम करो। सबे भैया, एक एक बार दो दो जने, तीन तीन जने ग्रुप बनाए का। कई जने हो? पहले मनई देखो यार, ज्यादा ज्यादा मनई हो। चार, पाँच, छः, सात, आठ। हाँ। हाँ, अच्छा, ऐसा करो ना। दो दो जने। दो दो, तीन तीन जने जौन में हो पावे, तीन ग्रुप बनाए को पूरा जंगल हेरो। हाँ। हमरे साथ या बाबा होइगे। हाँ। हिम्मती है भैया, सांप वाप तो चलो भैया। या हमरे साथ के दादा होइगे। हाँ, चलो। चलो, चलो दादा। चलो। आओ, चलो, आओ बाबा, आओ। बहुत खतरनाक है बाबा, होशियारे रहो। आओ। दादा, हाँ। होशियार रहो कि रंगीले खेरे के चक्कर में हमहिन तोहिन का भेड़िया उठाए लेके चला जाए। भैया, और होशियार अच्छा देखो। बहुत होशियार रहो भैया। हाँ, ऐसे निकलियो, यहरिया से आओ भैया, यहरिया से आओ। हाँ, यहरिया से आओ। हाँ, अबहीं तो नाही मिले भैया। हाँ, अरे दादा। ए बाबा। हाँ। तैनात रहे, देखा करो। अरे बिल्कुल। मिल गया रंगीला तो मिल गया ना, हाँ। भेड़िया से हम लोग ना ना बचब। ऐसा है। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। हाँ, देखो। हेरो, देखा करो कहूँ तू, झाली में, देखा करो। ए भैया, लगीचे रहो, बराबर हाँ, हाँ, रहो यार, ज्यादा दूर ना रहो। पूरा जंगल मछाए मारा है। का बा हो? कुछ खबर मिला? कुछ खबर मिला? अरे भैया, हमें तो नहीं मिला, तुम्हें लोगन का? अरे यार, हमको कुछ ना मिला। अरे यार, पता नहीं चलता है कि रंगीलो का कि कहूँ देखा जाए भाई, गोड़ो मूड़ ना देखान, पूरा जंगल हेर डरा। का कीन जाए यार, बड़ी दहशत का माहौल होइगा, अब गाँव मा तो हड़कंप मच जाई। ए भैया, हाँ? बड़ी घटना होइ गवा है गाँव में यहाँ। हाँ? अब ऐसा है, हाँ? हमरे तोहरे मान नाई है। हाँ। अब सरकार का सूचना दियो, पुलिस का बुलाओ। सही कहा। हाँ भैया, हाँ, सही है, अपने गाँव के चौराहे पर पूरे गाँव का इकट्ठा कर लो भाई कि रात बिरात कोई अकेल जंगल में ना जाओ, घटना कुछ भी हो पूरे गाँव में दे दो, दवाई दो, डुग्गी एक जने माइक लेके कि कौनो बहन बिटिया, मेहरारू, लड़के, बच्चे कोई बहरे ना निकरे, गाँव के अंदर घर मा रहे भाई, और निकरे तो झुंड मा साथ मा निकरे, और बच्चन का अपने घर मा रखे। हाँ? चलो, चलो। चलो, आगे सबका पहले। तो कोई भी बच्चन के विशेष जो है ख्याल रखो, दुआरे पाए से ना खेले दियो यार बाहर, और अकेले कोई जाओ ना, तीन से चार लोगन के गुट बनाए के कुछ लाठी डंडा हथियार लेके तब्बे गाँव से बाहर निकलो। ठीक है। तब तक हम जो है सरकार से जितना सहायता हो सकता है सब तुम्हें लोगन का दिलवाए थे, ठीक है? ठीक है, ठीक है बाबू साहब। साहेब के नंबर रखे हो ना? हाँ, नंबर है साहेब का। कौनो भी चलो, गाँव हम लोग घेरा जाए भाई, फोन फान करा जाए, कौनो दिक्कत हो ठीक है, आप लोग जो है सुरक्षा करो गाँव के, तब तक हम कांस्टेबल के व्यवस्था करवाई। ठीक है बाबू साहब। ठीक है, नमस्ते बाबू साहब। नमस्कार, नमस्कार भैया। अब का कीन जाए? अब चलो। ऐसा है भैया, सब इकट्ठे बनावो खा पूरा गाँव वाली। हाँ, सही बात है। नहीं तो बड़ी दिक्कत हो जाई। अब राते कोई ना निकरे, आग जलाए, मसाल लेके निकरे, राते निकरे तो। अच्छा निकले, लेकिन मसाल जला कर। चलो, चला जाए। चलो, हम लोग घेरी के जाने मिलिन जाए, हमें तो यहाँ चला जाए। ए भैया, किशोरी लाल। हाँ भैया। अरे अचानक इन्हें पता नहीं का होइगा, इनका कब तक मुँह ऐसा तकबो। अरे कौनो डॉक्टर वाक्टर का बुलाओ, फोन फान करो भैया, हम इनका इलाज कराओ। लगाओ जी, अपने गाँव में आवत रहे डॉक्टर साहब, उनके लगे फोन लगाओ। लगाओ आप। मिलाई था यार, कोई सुनता ही नहीं है। ना, इनका तबीयत बिगड़त जात है। रातिन से परा है खटिया पर। हेलो। हाँ डॉक्टर साहब नमस्ते। हाँ किशोरी बोली थे। आय, अरे आवे रहा दवाई करे डॉक्टर साहब, बाबा के तबीयत बहुत खराब होइ गा रहा। मजीदापुर गाँव बताओ यार। हाँ? का कहत हो, भेड़िया का आतंक बहुत है, ना आइ पइबे? हाँ? अरे नाही डॉक्टर साहब, मर जइहैं, बहुत दिक्कत होइ गवा है, खाना पानी होइ गा, छोड़े हैं 2 रोज से। हाँ? ठीक है। का भा भैया? अरे, जवाब दे दिहिन। जवाब दे दिहिन? कहीं ऐसा है भैया, जंगल में आतंक बहुत होइ गा है भेड़िया के, हुआँ लाइ पाओ तो भैया इलाज करबे, नहीं तो ना कर पाई। ए, तब हुआँ कौन में लेके चला जाई मने, ई बताओ। हाँ? अरे भेड़िया का इतना आतंक फैला है, चार जने लेके चला जाए, अब इन्हें कोनो में टेकौते, आ जाए अचानक हमला कर दे तो जान सबके चली जाई। हाँ, हाँ, भैया, लई ना जाए मिली। हाँ? तब का मने लई ना जा मिली, तब का मार डारा बिन्ने घर में भैया। अरे कौनो तो जुगाड़ लगावे भैया, पड़ी। कुछ जुगाड़ लगाओ और का बताइए, अब हमरे दिमाग से तो कुछ नहीं होता, सरकार अब अभी कोई नहीं आवा दिखाई पड़ा। अरे तो ठीक है। ओए लगे साहेब का नंबर रह क्या, का देन ना भैया? ए किशोरी, नंबर तो तू धरे रहे हो, साहेब के लगे फोन करो। ए, आइए, हाँ, साहेब, आइए। आओ, आओ दादा, आओ देखे। अरे, नमस्ते साहेब। नमस्ते, नमस्ते। हाँ, नमस्ते। देखो, ऐसा है कि आपके गांव के लिए